अरे अबे तोहका तैयार होन बड़ा देर लागी का? अरे नाही झिनकू के बप्पा, अरे बस तैयारी होत है। लाओ तब तक पुरबहिया से बताइ दी कि अबे मोटका हमरे तैयार होत हैं। हेलो। अरे हाँ, हेलो हेलो। अरे हेलो हेलो ना करो, अरे जौन हम कहत हैं पहिले ओका सुनो। अरे कहत तो हइये नाही हो, अरे सुनी कैसे? अरे हम ई कहत हैं, अरे झिनकू के अम्मा तैयार होत हैं, आधे घंटा में निकल ही जइहैं घर से। बढ़िया से तू तैयार उयार होइके तब आऊ हमरे घरे। अरे ठीक है हो। दरवाजा खुला छोड़ि आई, नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ि आई, नींद के मारे। जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घड़ी आ गई, आ गई है। अरे का बे बड़के बप्पा, अरे आज तो बड़ा मगन दिखत हो यार। अरे कुछ नहीं यार कल्लू, अरे हमका तो यार डॉन फिल्म के गाना बहुत बढ़िया लागत है यार। अब वही आई है हमरे जबान पे तो तनिक हम गुनगुनाए लागेन। अरे बड़के बप्पा, तू बताओ चाहे ना बताओ, लेकिन कल्लू को सब पता है। आय, सब पता है? अरे काव पता है? अरे यह कि पुरबहा से तू बतियात रहो, कनेक्शन तोहार अबे टूटा नहीं है। अरे हमें तो सब पता है, कहो तो हम बड़की अम्मा से बताइ दें। अरे तू का जानत हो? का तोहरे बारे में केहू ना जानत है? तब तहरो बता दी सब मामला उनसे। अरे एक बात जान लियो बड़के बप्पा, अरे हमार का, हमार तो लड़के में गिनती आई जाए। अरे बहुत करिहैं, हमके मार पीट देइहैं। अरे मार हम सहि लेब, हमके ओकर टेंशन नाही है, लेकिन तू आपन सोचो, मार के साथ साथ तोहार पूरे के पूरे गांव में बेइज्जतियो होइ जाई। अरे यार, बहुत बड़ा हरामखोर है यार तै। हजारन हरामखोर मरा हुइहैं, तब जाके तै पैदा भवा होबे। अच्छा, अब ई सब बात छोड़ और तै मुद्दे प आव, बताओ तै चाहत का है? अरे हाँ हाँ बड़के बप्पा, अबहीं तो तू लाइन पर आए हो। हमका चाही 100 रुपया। का कहत हो? 100 रुपया? अरे हाँ हाँ, 100 रुपया, 100 रुपया। अरे तो इतना रुपया का करबे बे? अरे हमहू जाइत है बड़की अम्मा के संग, अरे मामा के घर, वहीं तनिक खर्चा वर्चा करब ने। हले भैया, 100 रुपया ले लियो, तोसे बचे तो समझ लियो भगवान बचाएन हमका। 100 रुपया बहुत बड़ी बात नाही है, लेकिन अगर पैसा न देब त जौन कांड कइ देबे हमरे साथ न, जिंदगी भर भोगे के पड़ जाई हमका त। हले 100 रुपया और जा अपने बड़की अम्मा के जल्दी जल्दी से तैयार कराओ और लियाइ के जाओ उनका, बवाल खतम होए। अरे झिनकू के बप्पा, अरे आपन ख्याल रखो, आपन खाना पानी दाना टाइम टाइम से खाइ लियो। अरे टेंशन तू मत लियो, अरे खाना पीना बनावे खियावे वाली बहुत अहिन। का कहत हो? अरे हम ये कहेन कि हम खाना पानी सब बना लेब टाइम टाइम पर। हम जात है कलुआ के पापा, तू ठीक से रहा। ई नाही कि हम घरे ना बाटी तो दारू शराब घरे में पी पी घरे के ठीका बनाए जाए। अरे कलुआ के अम्मा रे, तू टेंशन मत लियो। अरे जहाँ हम है तो क्या गम है। हमें तोहार टेंशन बहुत ज्यादा ही होत है, तू जाओ ना तोहार बस छूट जाई। हाँ हाँ ठीक है, हम जाइत है। अरे तोका जाए के नाही है का रे? अरे 100 रुपया पाइ गे तो हमार मुँह ना का करे ताकत हो? अरे तोहार कलवा देखत है बड़के बप्पा हम। अरे अंदर से कितना खुश हो, खुशी समाही नहीं मिलत है और बाहर से अपन मुँह ना कैसे बनाए हो बानर के नैया। तुहें का बताई दोस्त, हमार तो बस नाही चलत है, नाही तो। नाही तो? अरे का करतो, बताओ हमका, बताओ तू आज हमका। अरे वही बसा में बैठाए के तोका घुमाइत और कुछ न करित दोस्त। अच्छा अच्छा, हम तो कुछ दूसर कुछ समझेन। अरे चल दहिजरा का पूत कलुआ, चला चला, तोर पता नहीं का घटत रहत है। अरे हाँ हाँ, चलो चलो बड़की अम्मा। अरे आज तो मजा आइगे भैया, अरे ना पूछो, आज तो हम बहुत ज्यादा ही खुश हैं। लगाए पुरबहिया के लगे फोन और ओके हम बुलाए अपने घरे में। हेलो। अरे हाँ। अरे हम कहत हैं मोटकी हमरे गइन, आओ जल्दी। हेलो, हाँ हाँ हेलो। हेलो हेलो, अरे आवाज ही तोहार नाही आवत है। हमका लागत है नेटवर्क ठीक से नाही पकड़त है का? तनिक आगे से जाके बतियाई देखी, के जान नेटवर्क पकड़े ले। हेलो। हाँ बोलो। अरे हम कहत रहन कि मोटकी हमरे गए, आओ जल्दी। अच्छा ठीक है, हम आइत है। अरे पुरबहा, आज तू तो बहुत नीक लागत हो हो। अरे आओ आओ, अरे ये काहे शर्मात हो? अरे ये केहू नाही है। अरे हमका तो बहुत तेज डर लागत है, हम सोचित है कहीं मोटकी आके देख न ले। अरे दत्त, तू तो हमहू से ज्यादा डेरात हो। अरे मोटकी तो गई जहाँ ओके जाए के रहा। लेकिन उनकर दहशतिया हमरे जियरा में इतना ज्यादा रहत है, हमका ऐसे लगत है कि उन गई नाय बाटिन। अरे छोड़ा, तुहू लेत रहा तू अपने दिल पर बात। अरे जहाँ हम हैं तो क्या गम है। अरे मोरी मैया, अरे ई का होत रहा? अरे ई का होत रहा दादा? अरे झिनकू की अम्मा, अरे ई कैसे तू आई हो? अरे हम तो बहुत बढ़िया काम कर दिहन, जौन ये आ गयन। अगर आए न होतेन, हम तो तोहें आज तक कबहूँ पकड़े नाही पौतेन। आज कम से कम हम अपने अखिया से देख तो लिहन, जौन इतना दिन से कहत रहो कि इनकरे साथ हमार कोनो संबंध नाही है, आज तो हम अपने आँखी से देख लिहन। अरे झिनकू की अम्मा, अरे पहले तू हमार बात सुन लियो। अगर हमार कोनो गलती है तो हमका चाहे मारो, पीटो, गरियाओ, चाहे जौन करो हमरे साथ, लेकिन एक बार हमार पहले बात तो सुन लियो। अरे दादा, अरे अबहिन बात सुने के है? अरे कौन बात हम सुनी? हमें तो जौन देखे के रहन, हम तो अपने आँखी से देख लिहन। अरे झिनकू की अम्मा, कबहूँ कबहूँ अपने आँखी से सुनी बात और काने से देखी बात, अरे गड़बड़ाई गयन झिनकू की अम्मा, अरे उल्टा हम त बोल दिहन। अरे हम त हड़बड़ाई गए रहन न, यही के मारे हम तनिक उल्टा बोल दिहन। अरे पहले बात सुन लियो, पहले हमार बात समझ लियो, तब कहू जौन कहे के रहे। अरे सुन लियो बेचारू के, अरे कहत है तो काहे सुनत नाही हो? तू त चुप रहू चुड़ैलियो, नाही तोहार हम बार पकड़ के ही लथेर लथेर मारब तोहके। अरे झिनकू की अम्मा, पहले हमार बात सुनो, हमार बात सुने के बाद चाहे हमके फांसी लटका दियो, चाहे मार दियो, चाहे हमरे कत्ल कर दियो, हमें कोनो दिक्कत नाही है, लेकिन एक बार पहले हमार बात तो सुन लियो। अरे हम सुनत हैं, बहिर नाही है। अरे मोटका, अरे हम का बताई, अरे जैसे तू अपने घर से गऊ न, वैसे ही मेरे अखिया में एक कीड़ा घुस गवा। अरे कीड़ा घुस गवा, बहुत तेज मरचक नैया लागे लगा। अरे तोहरे दखिनहा ललका, जौन तोहरे लगे हमेशा आके बैठी रहतिन, जिज्जी जिज्जी करे रहतिन, पकौड़ी चाह पियत रहतिन, अरे उनहू लोग हमार बात नाहीं सुनिन, ना निकालिन हमरे आँख में से कीड़ा। तब हमके मजबूरी में आइके पुरबहा के लगे अपन आँख दिखावे के पड़ा। हम ऐसे ही नाही आए हैं इनकरे पास। ई तो जाना एक्कई आखर में हमार बात सुनिन, दौड़े दौड़े आइन, हमार आँख देखिन है और कीड़ा निकालिन है। अरे इनके तो हम बहुत बहुत धन्यवाद कहब, बहुत बहुत आभारी हैं हम इनकर। अरे अब जाइके तनिक राहत मिला है। अरे का कहा तो झिनकू के बापा? अरे हम तो कुछ औरे समझ लिहे रहन। अरे झिनकू के बापा, अरे झिनकू के बापा, अरे अब ठीक है तोहार अखिया? अरे हाँ झिनकू के अम्मा, अरे अब कुछ कुछ आराम है। अरे झिनकू के बापा, अरे कहूँ तोहार अखिया अगर फूट जात गलती से तो कैसे हम जीत? अरे झिनकू के अम्मा, यही सोच के हम तुरंते आएन इनकरे पास। हम कहे निकलवा ली, हमार अखिया सही हो जाए, ना तो हमरे ऊ कैसे जिए। अरे नाही झिनकू के बापा, अरे हमका ओका टेंशन नाही रहन तोहरे आँख के, हमें टेंशन ई रहन कि अगर तू अपने अखिया से देख न पउबा तो हमार कपड़वा के धोए, पोछवा घर में के लगाए, खनवा पिनवा हमके के बनाए के खियाई, हमका तो यही टेंशनवा मार डालत रहा।